भैया नमस्ते, मंगल देहाती कॉमेडी में आप सबके स्वागत है। भैया देखा, हम पहुँच गया ही चंदीपुर धाम दुर्गा माता के दरबार में। भैया सबको दर्शन करत जा घर बैठे और हमरो तनी ध्यान देत जाए। भैया देखा, माता रानी के दरबार में आई गया ही, सबके दुआ आशीर्वाद देत जाए। भैया तू कुछ बोलबे कि हमू ताकत है? यार तू कैमरा चला, हमका पता ना, हम तो ऐसे बड़बड़ा रहे पागल। अरे हमू लगत है। देखा भैया, अरे मिला था। भैया नमस्कार, हमार नाम शिवम तिवारी बा, हमरो चैनल है शिवम देहाती कॉमेडी। भैया तो हमहू सब आई वीडियो बनवाए, आज माता रानी के मंदिर में आई वीडियो वीडियो बनवाए। तो भैया सपोर्ट वपोर्ट अच्छे करे रहा भैया, तो आगे वीडियो तोका सबका देखबे। भैया चलते फिर भैया देखा, अच्छा सब कुछ चले फिर वीडियो ना बनावा जाए ना। हाँ हाँ, वीडियो बना ली जाए। भैया चलते वीडियो बनावा, एकरे आगे वीडियो देखत जा, खूब मजा लेत जाए, खूब हंसत जाए, बढ़िया बढ़िया वीडियो बनावा। नमस्कार भैया। नमस्ते भैया, चलते। का हो चच्चू? हाँ भाई। बड़ा जल्दी आ गया यार, काम आ गया? यार हम ज्यादा कुछ ना मांगे, लेकिन जानता है, जौन उनमें लाची दनवा मूंगफलियो रखा रहा ना, हाँ हाँ। वह मांगे हैं यार माता रानी से, लेकिन जौन माता रानी के शेरवन आया है, तो सुन गए भाई। ये हम तो भाई हम भागे जाम कहियो जीव बचाए के भाग गया। हाँ, डरवावा था भाई। बतावत है कि मतलब ऐसे करे नहीं। हाँ। अच्छा। शेरवा। हाँ। फिर हमका भाई हम भागे थे, हम मांगे फिर दोबारा हम नाव ना ले। कहीं जाते रहे? अब यार हमका का पता यार कि मांगे बहन जो नाटे काटे उटे लेके है, चोराए को ना लेत रहे। हाथ गोड़ जोड़ के मांगते तो देबो करते। ना भाई, हम हाथ हो तो ना जोड़े, बस जाए तो निगाह पड़ा, हम तुरंत मांगे हैं। हाँ। अच्छा चलो छोड़ो, बताओ तू का मांगे यार, करे यार तू? अरे यार हम जानता है। हाँ। दुल्हन मांगे करे यार। दुल्हन उल्हन के माता रानी दरबार में मिले? तो यार। अगर दुल्हन उल्हन तोका लेके आए, हाँ, हाँ। भोलेनाथ के हमसे नंबर ले लिया। नंबर वहाँ तेरे पास? हाँ, दुल्हन उल्हन की व्यवस्था वो नहीं करत हैं। अरे यार, तोसे निक कहाँ यार, लावा यार। तो तोका पहले बताओ ग्रहण। कौन बोले, जौन अपने गौनम बाटे? जौन पिया था नीचे से? उनका गजेड़ी कहा था? हाँ, हाँ, वो हाँ। नाही यार। अरे यार, हाँ। तो फिर के भाई? भोलेनाथ भगवान। अच्छा। अच्छा, अच्छा, शंभूनाथ। हाँ। फोन चलावत हैं हो? यार, सब आजकल देखा था, इंटरनेट से सब काम होता है, फोन न चलेंगे, बताओ था, ये नान नान गदेला लेके जा रहा था, तो उतना बड़ा, हाँ, हाँ। बड़ा आदमी ना ले सकते न। सही है। वो उनसे अगर बात करे होते, तो हाँ, काम हुई है। मतलब, फिर पार्वती लोग चाहत होंगे? सब यार, गणेशो जी ले रहा थे। गणेश जी के 14 ले हैं, आज जो मोदी ना चलावत रहे हैं। अच्छा, अच्छा। के 14 मोबाइल गणेश जी ओकर ले हैं। सबका नंबर रखे हैं हम। और का? अच्छा, चला, तू कुछ मांगे हो कि बस चला आया मुँह लटकाए? तो सबके बारे में मांग पाउब तब ना। का भा, हम सबे का करे? मांगे में व्यस्त रहा, हम जब मांगे मांग पा रही है तो कहा था, "चला, चला, चला।" कहाँ लिया चला यार, इनका ना, इनका मांगे दिया यार कुछ। अरे यार, रे, हम पहले चला आए यार, यहीं रुक गए यार। जब मांगे मांग पा रही है तो हाँ, तू सब मांग यार, हम देखा ही हम पहले चला आई, इनके कमी है ना, इनके काम हो गए, ये सोचे हम आप निकल ली। अपन अपन सब कुछ मांग ले जे, हम मांग ही नहीं पाए। अच्छा, का मंगवइया रहा यार? यार, का बताई यार, सोचत रहे भगवान से मांग ली, पैसा जौन चढ़ा हम दे देते हैं यार। अच्छा? अरे यार, ले, मांगे फिर? कहाँ मांगे मौका दे, तू लोग सबकी मदद मांग पाए हम। हम सबे यार। अरे यार, ये तो चुकवा दिया यार, ना तो आधा आधा बांट लीन जाते यार। हम सबे देखा, हम सबे तो यार खाए पिए जोक लगाए रहे। और का ये तो यार, ये तो डायरेक्ट रुपये मांगत है, इतना बड़ा लालची है। अब कहे हमरे पास पैसो ना, हम कहे भगवान से मांग ले, दे देंगे 2-4 रुपये। चढ़ावे चाहे चवन्नी में चढ़ाए बा। पैसा ना ला रही ना इधर यार। पैसे परसिये गिर गिरी ना? छूछे पैलगी ना होत। परसिये गिर गिरी ना? ना, भगवान ना रहन यार, पैसे ना रहन। अच्छा, जब हम रखे परसिया, जब परसिया में जब ये रुपये ना रही। हाँ, हाँ। 100 पीस लेके चली ना, जना सब पैसा वैसा पैसे वाले हैं, हाँ। खाली क्वालिटी दिखावत हैं। भगवान उगवान की जानता कैसे मिलत है सब चीज। हाँ। अगर उनका 10 रुपये देत है, तो उनके अंदर इतना शक्ति है, तो ओकर 100 रुपये देइहैं। चल फिर। यार, क्या हुआ रे सोझे? अब आई, अब ना देइहैं, अभी तू मार के बहियावा है हुआं से। हाँ। तू इतना जल्दी फिर जाए करता है। हाँ। चला, अच्छे कौनो दिन दूसरे दिन आओ, जौनो चीन्ह न पावे। हाँ, हाँ। कपड़ा उपड़ा बदल उदल के आया। हाँ। तब फिर देखिया, तू 10 रुपये चढ़ाया, तू 100 रुपये हियां लग गया। ठीक है। एक जान ले। ना देन तो? ना देंगे तो जैसे संतोष कर लिया 10 रुपये तो। फिर चला, ठीक है। फिर कभो जी नहीं आया, देख तो लेबे एक दिन। नहीं, दर्शन करे हुए की। हाँ। दोबारा, दोबारा आया। हाँ, एक दान इंजन चढ़ाया बस। दूसरा ये दान भेटाबे करिए। हाँ। इंजन चढ़ाया। हाँ। एक दान ना भेटा तो दूसरा ये दान भेटाबे करे। हाँ, फिर इंजन चढ़ाया। हाँ। अच्छा, ये सब यार नारियल उरियल पेड़ अटई लगा है हो। हाँ, अरे भाई, हमका नारियल तो आई। दिखाते ना है भाई, का बाटे हमका ई। पहले हम सोचे खंभा लागा है यार, ये बल्ब लगा है। हम वो सोचत रहे यार। नहीं, ये तो नारियल है, लेकिन फड़ा ना है, सीजन ना होए ना। फड़ा ना है? सीजन ना होए। फड़बो करत का है? हाँ यार, का मन बतिये न लागत हो यार, फरत होबे करे यार। लेकिन यार, केथा का खेती भा है कुल हो? खेती ना भा बा यार, ते घास मतलब ये आटे पार्क बैठे बरे। अच्छा, एमन गोरू ओरू ना चरावे देते? यार, मंदिर के हमें कहाँ गोरू चराए देंगे? अरे यार, हमका अगर चरावे वरावे दें तो लेके आवा जाए कल से गोरू वोरू। हाँ, खदेर के मारा जावे। अबे दौड़ा। चार ठे बकरियो बा यार, हम ये सोचत रही। ना है, फिर ना बात हम चरावे न दी है यार। खदेर खदेर मरिए जान ले। तो आज पहले ना भाई। लेकिन यार, हियाँ कुल बहुत नीक लगत। अच्छा, असल बात चरावे वरावे ना देते ना, तनिक देख ले यार। देख ले। देखा था, फूलो उलो के थक लागा है हो, देखा। हाँ भैया। चप्पलवा। तू सुबह ताला ना लगाया का चप्पल ना यार, हम तो इसे उतार के चला रहे। अरे यार, तो अपने ताला लेके आए जब हम यार, ताला लगाई क्या थे? यार, ठीक। हमें भवा। तोका बता देता ही, चाहे जौने धाम में जावा करा। तो ताला लग जा करा। ताला लग जाए कि जब मंदिर में हिले लागा करा, देखा चप्पल पहन के ना जाए देते हैं। हाँ, हाँ। ताला मार के आवा करा। अच्छा, ठीक है। ताला मार दे। हाँ। जहिए केहू लग जाए, दुनो लग जाए, एक ही लग जाए ना, एक ही ज्यादा चोरी होता है। हाँ यार, जल्दी चला, देखी नहीं हमारा चप्पल केहू लग चला जाए यार। चल, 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 जा, चल, चला, चला, चल, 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 चल।